तो भैया देखी ताईं तैयार होइ जाए, सुल्तानपुर में रेल पटरी पे अज्ञात किशोर का क्षत विक्षत शव मिला, हड़कंप मच गया। धनपतगंज में डायल 112 पर हमला होइ गया, एके पूरी विस्तृत रिपोर्ट हम आपका अब्बे देब। और कादीपुर क्षेत्र में साइकिल और मोटरसाइकिल के भिड़ंत में दुई जने की मौत होइ गए और जिलाधिकारी इंद्रजीत सिंह के सक्रिय कार्यशैली के चर्चा जिला भर में होइ गया है। दोस्तपुर क्षेत्र में बुजुर्ग के हत्या का मामला गरमाइ गा। सीताकुंड घाट आश्रम विवाद अब और तूल पकड़त देखात बा। प्रभारी प्रधानाध्यापक तैनाती विवाद अब हाई कोर्ट तक पहुंच गया है। खबर विस्तार करबे तो हम अपने ज्यादा से ज्यादा हमारे उन दर्शक देवी देवता के तुल्य में देखत हैं, जल्दी जल्दी जुड़ें, खबर के शुरुआत करबे। फिर एक बार आप सबसे कहा, जय अवध के माटी, जय अवध के संदेश। तो ये सब लइके आही भैया आप सबकी ताईं, तो आप जल्दी जल्दी जुड़ें। खबर को थोड़ा विस्तार करते ही सुल्तानपुर लखनऊ वाराणसी लेट रेलखंड में हुसैनगंज रेलवे क्रॉसिंग के लगे एक लगभग 16 वर्ष के किशोर के क्षत विक्षत लाश मिली। सनसनी फैल गई, शव कई टुकड़ों में बटा। अब सूचना पे मौके पे पुलिस पहुंची और आगे कार्रवाई शुरुआत के बा। बतावा जात बा कि कुछ युवक गए रहे सड़क, ट्रक पटरी के वह तरफ गए रहे नित्य क्रिया के माध्यम से, लौटे तो देखें तो यह चीज के भयानक स्थिति देख के अफरा तफरी मची। देर रात यही चीज के अबहीं क्लियर ना भा, पहचान ना हो पाए बा। पुलिस आगे कार्रवाई शुरुआत कर दे बा। डायल 112 पुलिस टीम पर हमला भा है, मुकदमा दर्ज होइ गया। धनपतगंज थाना क्षेत्र के बरसावा गांव में दुई पक्षन का विवाद शांत करावे पहुंची डायल 112 पुलिस टीम खुदे विवाद के शिकार होइ गए। आरोप है कि कुछ दबंगन और पुलिस टीम से अभद्रता करत मारपीट के हैं। सिपाही सुरेंद्र कुशवाहा के तहरीर पर पांच नामजद सहित कई अन्य लोगन के खिलाफ मुकदमा दर्ज कर लीन गया है। कोतवाल अंजू मिश्रा कहीं कि पुलिस मामला दर्ज कई के जांच शुरू कर दे बा। एक बात भैया, सड़क हादसा में दुई जने के मौत भय बा। कादीपुर दोस्तपुर रोड के सरैया बाजार के नजदीक साइकिल और मोटरसाइकिल के जोरदार टक्कर भय। टक्कर इतनी जबरदस्त रही है, इतना भीषण हादसा रहा कि राम पूजन निषाद उम्र 50 साल और अनुराग 20 वर्ष के मौत होइ गई। घटना का सूचना मिलत पुलिस मौके पहुंची और शव का कब्जा लइके पोस्टमार्टम खातिर आगे कार्रवाई शुरुआत कर दी। सीओ विनय कुमार गौतम कहें कि दुर्घटना के कारण के जांच कीन जात बा। जिलाधिकारी इंद्रजीत सिंह के कार्यशैली के भैया पूरे जनपद में चर्चा बनी है। कार्यशैली की चर्चा चाय के दुकान से लेके सरकारी दफ्तर तक सुनाई पड़त बा। करीब एक महीना कार्यकाल में उनके प्रशासनिक मशीनरी सक्रिय बनावे के प्रयास कर रहे हैं। जिला प्रशासन से जुड़े लोगन का मानना है कि अब अधिकारी कर्मचारी समय से काम करिहैं, दबाव में ना आए, जनता के समस्या निस्तारण और सरकारी योजना के प्रभावी